साला दिमाग खराब है, कुछ समझ ना आवत, का करे। आज तो तीन दिन से तू काहे मुँह फुलाए बैठा है? का बताई, कुछ समझ नहीं आवत है। जौन भी काम करे, साला बनौती लगी है एकदम। तो का भा, कुछ बतउबा तबै तो हमहू जानब। का बताई, जौन कमात है, कुछ समझे ना आवत है। रोज काम करे जाए, दिहाड़ी कतौ मिले, कतौ मिलबे न करे। दुइ तीन दिन से यही हमहू कहे सोचत रहे, केतना कमात है, पैसवा कैसे उठा जात बा। अब हमरे कुछ समझे लागत, पनौती लगी है कौनो। केहू तोहरे जानकार में होई, पूछता तबो। के बा जानकारी में? बाटेन एक जने, चली उन्हीं से पूछी का जाई हम। जा पूछियो त तबो। जाई पता कैली का पनौती है, नाहीं त साला पता ना चलता है। इतना कमाता है, जनाता ही नाहीं है। अच्छा, तैरे घरे हम जाई देख का आई ना। हाँ, जा पूछ के आवा तब बताया। जा, तही हम देखी थी। यार, प्रेमचंद भाई पता न कहाँ होइहीं यार, मिलही कि ना मिलही। चल, तही इतना मुसीबत है, भेज दे हैं। अरे ललो भैया। का हाल है यार? बहुत यार परेशान हम का तू दिखाता है यार। अरे यार, परेशानी की बात है यार। का भा भैया? बहुत ज्यादा मुसीबत है यार भाई। अरे जब भैया बतौबे तबे कौनो चीज जानब। यार प्रेमचंद भाई यार, हम इतना कमात ही यार, कतौ वहाँ काम करीत, कतौ वहाँ काम करीत यार, कुछ यार समझ ना आया। मतलब बचत ना आया है। कुछ ना यार। मतलब यही में खाली परेशान है। एकदम यार, लड़किया बच्चा मेहरारू सब एकदम मुसीबत में ही यार भाई। लो भैया, एक काम कर देते तो ठीक रहत। बतावा। तू यार भैया पूजा सुन लेते। पूजा? हाँ, देखा, महू कबहू सुने ना यही। पूजा सब यार। मतलब बतावत हैं, मतलब पूजा सुन लेबे, कहत हैं, मतलब सब हट जात, मतलब। यार, हम कहूँ पूजा सुने ना आए हैं यार भाई। बोला, सुन ले तू पूजा, जो तोका दिक्कत है, तार सब हट जाए सब। कैसे होए पूजवा ये? देखा, चले के पड़े पंडित के लगे। पंडित के लगे? हाँ, हाँ। कहाँ मिली है पंडित? पंडित घरे भाई, देखा, हमार पहचान है, हम तोका लियाए चलब उनके घरे, बात करवाए देब हर चीज तोहार। हट जाए ना मुसीबत? हट जाए यार। देखा, महू सुने, मतलब, दूसरा दूसरा हमहू बतावत हैं, ऐसे ऐसे, मतलब, सुन लेवे पूजा, सारी कहानी हट जाए सब। चला, ठीक है यार, फिर बात करावा कौनो पंडित से। चला, फिर तोका हम बात करवाई फिर। हाँ, चला, ठीक है। चला, फिर आवा। आवा, तू एकदम परेशान है यहाँ हमारा, हाँ। बहुत ज्यादा यार। अरे महाराज, पलागी। खुश रहा जजमान, खुश रहा। और? महाराज, पलागी। खुश रहा बेटा, खुश रहा। कैसे आज हमरे दुआरे आ गया जजमान? अरे महाराज। महाराज, देखा, ये दोस्त हमारा है, बहुत बेचारू परेशान, कमात हैं बहुत ही, मुला बचत ना है कुछ इनका। का हो? महाराज, बहुत मुसीबत में है। का चाहता? हम कहत रहे महाराज, इनका पूजा सुना देते ना आप। पूजा? पूजा सुना दे। हाँ, पूजा, लेकिन हम जाने ना कैसे पूजा होत है। अरे, हम सुनोबे, तोका का जाने का, जैसे बताओ वैसे करत रहा। ठीक है महाराज, लेकिन कब हम देखे उखे ना ये पूजा पाठ। अरे, सब हो जाए, कब सुनबे? अरे महाराज, आज ही सुनाई दे। सुना देते ना, आज ही ठीक रहा। बहुत काम करा, चला जा घरे। हाँ। और ओका पूरा लिपवाए उपवाए रहा नाउन कह के, हम तुरंत एक जगह पूजा सुना डाला। महाराज, हम बहुत गरीब आदमी हैं। अरे यार, बिना सब कुछ बनाए गरीब है, कैसे पूजा सुनाई दी? तो हम कबो पूजा उजा सुने ना आए, बताए दे हैं तो। महाराज, तो आप बता दे, हम इनका बता दे कैसे कैसे करे क्या है। नाउन बुलाए ले, हाँ। हाँ। बताए दे, हम पूजा सुना, सब कुछ कह दे। मतलब सब कह दे? हाँ। कुछ करे और ना है ना महाराज? सब बताए, ओकरे बाद हम आवत है, चला। महाराज, कितना देर में होगा तू? बस एक जगह पूजा सुना के आवत है। ठीक है महाराज। चलते हैं महाराज ना। चलते महाराज, पलागी, हाँ। महाराज। कहाँ गओ? अरे कहाँ बाटो? हाँ, बतावा, आइ गए। आइ गए, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? प्रेमचंद भाई के लगे गए रहे अब। कुछ बताएन? कुछ का हो तो बहुत बड़ा मुसीबत बताई दे हैं। का बताएन? गए रहे उनसे बात करे तो लियाए गए एक पंडित जी के घरे। अब पंडित जी के घरे लियाए गए प्रेमचंद भाई, तो पंडित जी कहेन कि पूजा सुने कहा है। अब हम कबो पूजा सुने ना यही। ई पूजा का चीज है? तहु ना सुने का? नाही, हमहू ना सुने। अब कैसे होए पूजवा, बताओ, अब कैसे होए? अभी कबो हम देखे पंडित जी आवत हैं, खुदे बताई, हमहू तो ना जानित। पंडित जी आवे, देखे तो कुछ हो समझ में आवे। आवे दे फिर, कहे तहा कई बजे तक आई ही? अब बजे ना बताएन, कहेन कि कहाँ पूजा सुनावे कहा है, हम पूजा सुनाए के आवत ही, अब पूजा वहू सुनावे गए हैं। अब का मालूम पूजा कैसे होत है। तो आवे दे फिर पंडित जी। एक काम करते, नहाए धो के तैयार रहो, हम देखत है रच के। तो नहान है का ते? हम तो सवेरवा ही नहाने हैं। तब तक तैयार रहो फिर, हाँ? ठीक है, पंडित जी का आवाज दे, वो बताइहीं खुद आई, परेशान जिन हो। जा, अब हमार मूड खराब है। तैयार रहो, तैयार रहो ते। जौने अनाड़ी खिए जात ही यार, देखा का होत है। का हो जजमान? ए जजमान, कहाँ गया हो? अरे महाराज, पाला की। खुश रहा जजमान, खुश रहा। और महाराज? का बा, नहा धो लिया कि ना? नहाए धोए तैयार है, बस कपड़ा बदले का है बस। दुल्हनिया तो तैयार किया है? कहाँ गए रे? एक काम करा, ओका तैयार करा, लिया जाओ, तैयार होए, तैयार करे भेजे, तैयार होए महाराज। लिया आओ, बैठाओ फिर। तैयार कराए देते हैं चल के सब कुछ। चला बैठाओ, हम बैठाओ। चला ठीक है, हम तुरंत कपड़ा बदल के आए गए। कहाँ गया यार जजमान, हो गया? बताओ, हमका बैठा दे, हम लखत है यार, तू पता नहीं कहाँ घूमत है। आवा यार जल्दी। हमारे यहाँ एकदम पता नहीं कैसे का बा महाराज? अरे यार, कैसे पाप करता है यार, चप्पल पहन चला आया। अरे यार जजमान, उतारा यार। का बा महाराज? वो कहती उतारा चप्पल, भाव, वो कहती जल्दी। यार, कैसे का आदमी है यार, तुम बहुत गंवारे आदमी है। का बा महाराज? बताओ भगवान ले यार, चप्पल पहन के यार घुसा चला आवत है। चप्पल नाहीं पहने जात का ही है? अरे यार, पूजा होए हियाँ। अरे महाराज, कब पूजा उजा सुने यही नाय महाराज। अरे तो यार, पूछे के चाही, नहाए वहाए आग नाय? नहाए तही, अबे तबही आए नहाए कुछ देर पहले महाराज। भगवान रिसिया गया, उनका बुलावा अपने दुल्हनिया के। ना, भगवान मनाई दे हर यही ना। बुलावा, उनका मनाई दे भाई। ठीक है, बुलाई। दुल्हनिया के यार, अकेला सुनबा का? मेहररुओ लागत है। आओ का लिया का, बुलावा। कहाँ गए? अरे दिखात ना आया, जल्दी आओ, कहाँ गया है? बताए ना रहा का यार? बताए रहे, लेकिन अब इतना पूजा के बारे में जानकारी ना आया है महाराज। गरीब आदमी के सुने ना देखे ना। अब महाराज आए हैं, कहा तो हम पूजा कैसे दोनों जे छूछे हाथे आके बैठ गया है यार, कुछ चढ़ौबा उढ़ौबा ना का भगवान के? का चढ़ाई? अरे यार, फूल माला वाला कुछ मंगौबा यार, पानी वानी जल वल कुछ देबे? पानी जल फूल माला? और का? अपने घरे होए। अगरबत्ती उगरबत्ती लावा, लेसा जाए। तो हमका कह रहा पंडित जी यही बताई, पंडित जी आई यहाँ बिगड़ा तहाँ कौनो चीज बताया, बस बिगड़ता ही है। देखा रान पड़ोसी मांग ले, कुछ ले आवा यार, कुछ चढ़ा दी जाए। देख देख, केहू खिए मिल जाए, केहू सूरज खिए मिल जाए और केहू रवि के हो जाए। काव काव लागे पंडित जी? अरे एक लोटा जल ले आवा और का लागे? हमका लोटा मांगे, पर हमरे लोटा ना आई। लोटा ना आई। जा देखा केहू बहुत गरीब आदमी है ना महाराज, यही नाते से। जा देख फूल माला जौन भी मिले लेके आओ जौन। देखा कहूँ फूल वूल तोड़ के लेके आवा जल्दी। हाँ, पेड़े रूखे के। व्यवस्था ना करवाया यार तू सब। का बताई महाराज? नवनिया ना बताया का का लागे? नवनिया अब आए रहे, ऐसे खिंचाए के चली गई, हमका सब पता ही ना चला कब आए, कब चली गई। अब वही आग दुआरे खिंचाई चली गई। का बताई, गरीब आदमी महाराज, कब हम बुरा जिन माने, कब हम सुने उने ना आए है पूजा। अरे यार, हम बुरा ना माने, भगवान बुरा मान जाइए। अच्छा, भगवान, ठीक। तब यार, समझत ना यार। आए दिखे यार, सब मंगनी लेके आई यही। चला, ले आए तो आहा कम से कम। जवन आहे महाराज, हम सुनाई दे, गरीब आदमी। जब कभो और सुनब ना, तब अरे, इतना बड़ा हो गया, पैदा भया, बियाह कैले, कभो ना आया, सुना, बतावा, ताऊ, कभो सुनब तब। जीवन पहली बार बतावा। बियाह शादी करा, कभो सुना? हमको ना, बतावा बियाह है, मैं लव मैरिज करे रहे, भाग गए रहे। कहाँ से पूजा काम ही ना पड़ा कभो। तब भगवान रिसियाना यहाँ। हो सकत महाराज, आप के ऊपर है सब। देखा, ये आटे अगरबत्ती। हाँ महाराज। पकड़ा का? पकड़ी। ले पकड़ा। अबे का ऐसे ऐसे दिखावा। ऐसे ऐसे दिखाई? हाँ, दिखावा। कौनो भगवान नाम हम जानते हैं? नाम कहूँ सुने ना रहे महाराज। अरे यार, तू सब बहुते अनाड़ी। अरे उनका शंकर जी के सुने, कतो कतो कहा थे, "जय भोले बाबा।" चला, हम मंत्र पढ़ा तई दिखाया ऐसे गोल गोल। ठीक है, ऐसे? हाँ, चला। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम कुंडलीकाक्षा मंगलाय तनो हरि। टांग द्या। अरे यार, कैसे का आदमी है यार, भगवान? का बा महाराज? अरे यार, तोका काती टांग द्या यार, मतलब खोस द्या। टांग देत है महाराज। अरे यार, तुम्हारा बेकार है यार। का भाट? एका खोसा, अगरबत्ती खोस दा ऐसे। देखा कहाँ यार? हाँ, जमीनी में ऐसे खोस दा। ऐसे जमीनी में खोस दा। भगवान हमरो बेड़ा पारे कई देहेन आज। भगवान हमरो बेड़ा पारे कई देहेन आज। एक काम करा, तोके कुछ तो आवत है ये ना? हाँ महाराज, हमके कुछ ना आवत। अब जौन हम कहब, हाँ। जौन करब, हाँ। वही तू करा। जौन जौन आप कहीं वही करे के हमका? बस वही करे के, भगवान प्रसन्न एकदम। भगवान प्रसन्न हो जाए। तोहार सारा बाधा कट जाए। बस, बस महाराज, हमका वो चाहबे करी महाराज। एक काम करा, अब ला दहिने हाथे में फूल ला, पहले उनका दे। फूल चढ़ावा भगवान ला, पहले हाथ फूल चढ़ावा। ला पहले हाथे फूल चढ़ावा। अरे यार, हम काहे फूल चढ़ाई यार? यार जजमान, हम पूजा सुनावते हैं, हम फूल चढ़ाई, तू चढ़ाउबे कि हम चढ़ाउबे? चढ़ावे का? अरे यार, हम काहे फूल चढ़ाई यार जजमान, हम पूजा सुनाते, आप चढ़ाओ कि हम चढ़ाओ? अरे यार, कैसे मनसेधू है यार तू? अरे यार, कैसे मनसेधू है तू? अरे यार, हम पंडित है यार, पूजा सुनावे आए ही। अरे यार, हम पंडित हैं, हम पूजा सुनावे आए हैं। एका हियाँ चढ़ावा, हियाँ भगवान है। एका हियाँ चढ़ावा, हियाँ भगवान है। अरे सारे, हमहू जानत ही भगवान है, कैसे जजमान है यार तू? अरे सारे, हमहू जानत ही भगवान है, कैसे जजमान है तू? अब ज्यादा होता है जजमान। अब ज्यादा होता है जजमान। एका पकड़ा, पहले भगवान चढ़ावा। एका पकड़ा, पहले भगवान चढ़ावा। अरे यार, तू हमारा एकदम माथा खा गया। अरे यार, तू हमार माथा खा गया है। पूजा उजा सुने का ना तोका? पूजा उजा सुने का ना तोका? अब रच रच चाट ले जा, तब इतनी बेर से थक गवा है बोलत बोलत। का चाटी दुलहिन? अरे नून चाटे कहती, एकदम बकलोल है तू वहाँ का पंडित जी। मारा नून चाट ले। हाँ, नून चाट के पहले पानी पी ले जा। कैसे जजमान है यार तू सब? कैसे जजमान है तू सब? बताओ, नून चाट के पानी पिए जाता है? बताओ, नून चाट के पानी पिया जाता है? अब माहौल हो गया है गरम, एका पकड़बा चढ़ाउबे ना तू? माहौल हो गया अब गरम महाराज, एका चढ़ाउबे ना तू, ला। अब पड़ाका ही पड़ाका पड़े। पूजा सुनावत है तैया। पूजा सुनावत है हिया। अरे यार, कैसे का आदमी यार तू, हमें ठेल देता है यार। यार, कैसे का आदमी है, हमें ठेल देता है। अरे महाराज। हाँ महाराज, बहुत बढ़िया पूजा सुनाओ। अरे हड्डी तोड़ डाल, तू टेंशन काहे लेता? अरे मार मारता, हड्डी तोड़ डाल, टेंशन काहे लेता? सारे हमका मरबे, तू सारे हमका मरबे। हाँ महाराज, बहुत बढ़िया पूजा सुनावता। हमरे घरे से ये दुष्ट दलिद्दर भाग जाए। ससुरऊ बोलाए हैं पूजा सुनावे। ये ससुरऊ बोलाए हैं पूजा सुनावे। चुप। तो सारे हमका मरबे। तो सारे हमका मरबे। महाराज, लिपाए में, लिपाए में सुनावा। एहमे सुनावा, जौन लिपे ही, एहमे। अबे पूजा सुनबे ना। अबे पूजा सुनबे ना। पहले उठा, महाराज के लाई चला लिपाए में, मैं सुनावा। उठा। महाराज के लाई चला लिपाए में। उठा महाराज, लिपाए में चला, लिपाए में, जो लिपे ही ओमे चला। इनका उठा के लाई चला महाराज के। अरे यार, तू सब कहाँ लग जाता हो यार? लिपाए में महाराज, लिपाए में। अरे यार, लिपाए में का? मूड डिस्टर्ब कर लिपाए में। मूड डिस्टर्ब कर लिपाए में, महाराज, ये लिपवाए है ना ही। महाराज, लिपाए में सुनावा। एक काम करा जजमान। हाँ जजमान। पूजा हो गया, भगवान प्रसन्न है। पूजा हो गया, भगवान प्रसन्न है, नहीं बस तो। पूजा खत्म हो गया। बस पूजा खत्म हो गया एकदम। अब अपने मन के तू करा, अपने मन के हमहू करी, अब हम चलते ही घरे। अब अपने मन के तू करा, मन के हमहू करी, चलते ही घरे अपने। चला गोड़ धरा चली। चला गोड़ धरा चली। अरे यार फिर तू। अरे यार फिर तू। धरा चाहे जिन धरा, हम जाते ही। धरा चाहे जिन, चला हम जाते ही। जय हो भगवान। जय हो भगवान। कहाँ जाता है महाराज? इतना नीक पूजा सुनान, बिन दक्षिणो ना देहेन, उनका सीधा ही देहे चला गएन घरे। हम तो पूजा सुनत सुनत थक गए हैं, तई ना हो जाते महाराज के सीधा देत उसे। जा उनके घरा देता। हेरा वो तो चला गएन घरे जाई। हाँ, उनके घरा चले जा, सीधा चला जाई देता। देहे आई। हाँ, जा सीधा उधा ले ले, दे दे उनके घरा। अरे मोरे भैया, हमारे यहाँ पूरा एकदम एक से एक जजमान दुनिया में पड़ा है सारे। एकदम अनाड़ी नहा दुनिया में ऐसा ऐसा लोग हाँ बतावा। कहाँ गऊ पंडिताई? का हो पंडित, काहे बहुत निहुर चलाता है? अरे का बताई, ऐसा ऐसा जजमान हाँ सारेन। हम सोची तोहार बवासीर के उभार मार देस का? अरे बहुत मार खाए करे पूजा सुनावे। तबे कहरता यह कुछ पाया हो, नेनुआ से मुँह लग चला ही आया। अरे जौन जौन पाए यही दिखाई ना सकी। पूरी देह पिरात है, एक काम करा। हाँ। एक हरदी तेल गरमावा, उहे लगाई। तोरे हरदी तेल लगाई? अरे एक मिल गया रहा जजमान चूतिया सार, ओकर गए पूजा सुनावे। मारे पूरा दिमाग खाई के दहियो तोड़ डायस। कुछ देबा ना भवा? कुछ ना देस, का दे, अब अपन जान बचाए के भाग जाए कि अब हुआं हम लेके चक्कर पड़ जाई। बताओ, और हम सोची तार बवासीरिया उभार मार दे, बवासीरिया ना हो जा, गरमावा हरदी तेल। हरदी तेल गरमाई दे। हाँ, एका लइया रखा। दा। लइया रखा, आज के दिन बहुत खराब ही रहा। जाने, महाराज इतना अच्छा पूजा सुनाए हैं कि एकदम जान ले जिंदगी धन्य हो गया बात। कवन बोरिया देबा? अरे, यही ले जा, पहुँचाए आओ सीधा। महाराज घरे ये ले जा, दे आओ। जा, बुलाए ले उनका महाराज की, कह दे, बहुत अच्छा पूजा सुनाए हैं ना। हाँ, जल्दी से आए लौट के। हे, उ के आवत आए पंडित अपने खिया मुड़े गठरी धई के? के आवत आए रे? पता नहीं कवन आवत है मुड़े गठरी धई के। अरे, यही आई मनसेधुआ मारे रही तो हमार टंगिया पकड़ घेरावत रही। आवा देखा हम हरजाई के बताई जैसे तोका हम मारे बाटई। अरे, बहुत आवा ईद आवा, एक हम देखा कैसे मार मारी थी। पंडिताइन, ए पंडिताइन। का बाटे? ला अपन लेहन नाई दक्षिणवा, पंडित वैसे भाग गया है। दक्षिणवा? आवा रचिक आशीर्वाद ले जा तब जा। आवा हमार गोड़वा छुइ के आशीर्वाद लाई ले। हला लाई ले खूब आशीर्वाद। ये कौन आशीर्वाद देत हई? तो आशीर्वाद होत है ऐसन का? तोहार पूरा दुख दलेद्दर झारत है, आशीर्वाद देत है। ला आशीर्वाद। और ला ले आशीर्वाद। ले तो ना आशीर्वाद। पंडिताइन ऐसे। ला आशीर्वाद। बहुत मारे हमरे मनसेधू के। बहुत पंडित मारे रहू ना। और मारा तू, मारा पंडित के, मारा। अरे माई, अरे मोरी माई। का भा रे, बड़ा छटपटात आत है। रस्ता में साँड़ ओड़ ना घेर के मार दे रहा। अब का बताई पंडित, जेतना पंडिताइन आशीर्वाद हमका दे दीन, ओतना आशीर्वाद तो हमका पूजा सुने में नाई मिला। ऊ झाड़ू, ऊ झाड़ू, गोड़े हाथे करिहाँव कुल तोड़ दीन ही चारों ओर। काहे बिना सीधा दे? कहा तहिन आशीर्वाद देत ही, सीधा दे में इतना आशीर्वाद मिला था। हमका लागत है जितना मार हम पूजा खाए में ना पाए, उतना ते मार सीधा दे में खाए के। हमका लागत है हमहू कबहू ना सुने रहे, ये बप्पा, ये पूजा हम ना सुन पाऊ। हाँ, चल पूजा सफल होइ गया हमार तो। जय हो भगवान की पूजा, जय हो, सफल होइ गया। महाराज हमार कल्याण करा, होइ गया ना पूजा सफल। ऐसन, ऐसन आशीर्वाद मिलत पूजा में। आज के बाद पूजा कबहू ना सुना। अब जिन सुना।